कुल नीमन उमन तो है? मौसी कहत ताटे, एकर मतलब हमार बहिनिया हुआ का? अरे बच्चा, बड़ी कहे जाओ, खुश रहो, नीक रहो, जीव जंगरे से बनी रहो, और नतिये पनतिये बाढ़े पहुरे, सुहागिन रहो। और बतावा बच्चा, हमरे बहिनी का करत हिन? अरे मौसी, तोहरे बहिनी है ठीक आटिन, का जानी कैसन कहत रहिन कि मूड़ बहुत पिराला, त ये मूड़ बैठी मीजत रहन इनके, आ ये हईन बहिनी उनके मूड़ पिरात है, तब मौसी तो का बतवाबू? अरे लाओ फोनवा हेने दियो, त का बतइहैं? अरे नीक है न, मुँहा नाई पिरात है, मुड़वा पिरात है, मटकाऊ घौलरऊ नहीं कहीं, दियो फोनवा। अच्छा तो मौसी, अम्मा कहथिन बतवइहैं, तो दे दी थे मुला बतवाए लियो, पर ज्यादा बेरी तक ना बतवाई, उनके मूड़ पिरात है, नहीं तो हम ही नीचे पड़ी। अरे हमार मटकी पतोहिया, तहार यही कुल बतिया हमरे बड़ी याद आवत।